सेनापति कहाँ गए? हे रावण, हमका अगर बौना कहबे त मारत मारत मुँह तोड़ देब। का रे बौना? अरे हम रावण ही रावण, तई हमार मुँह तोड़ देबे? अरे तोसे इतने पूछत ही कि सेनापति कहाँ गए? अरे बताओ, का रे बौनवा? हे रावण, फिर हमका बौना कहा? ई देखत ह ना? अरे तई हमार सैनिक है, हम रावण ही रावण। हे रावण, हमका पैसा देता है, तब ही। अरे सेनापति कहाँ गए? काहे बताओ, तहे चापिए, उनकर बवासीर होइ गवा। ई सेनापतिवा सार लागत है ज्यादा मरचा खाए लेबा। अरे एकर हगत हगत गँड़िया जौन फाट जाए। महाराज, सेनापति वो जंगल में गवा। चला। अरे प्रभु! हाँ जामवंत। जंगले जंगले दौड़ावत हमार गोड़ खियाई जाता है। घूमत घूमत बार हमार खजुआइ लाग। देखे केतौ सैलून वैलून खुला होई। हियाँ जंगलवा में कहाँ तक के सैलून मिले? सैलून हेरते हैं। और बांदरी से पूरा कहाँ बाटे? हनुमान जी लिया के बाटे सिनेमा देखे। प्रभु, प्रभु, प्रभु। हनुमान कहाँ गए? हनुमान गए सिनेमा देखे। जल्दी हनुमान बुलावा, हमका बार कटवावे के बाटे, खजुआत बा कब से। हनुमान बार कटही? हनुमान बार ना कटिहैं, हनुमान जइहैं नाव के लिया आवा, ये बरवा काटे हैं हमार। जा हनुमान के बोलाए ले आवा, कहि दे राम बोलाए ना। हाँ जी हनुमान जी, यहाँ का करते हैं? यहाँ हम सिनेमा देखत है, काहे के? भगवान राम आए हैं, जंगल में बोलावत है। किथे बोलावत है हमका? मूड़ में जूँ पड़ गया है, बार कटावे बिनु। सारे तो कम ना लागत है। अरे हम बार और ना काटी। जा हमका सिनेमा देखाई दे तू। चला जल्दी, राम हुआँ खड़ा है। ठीक है। चला सेना। अब प्रभु काहे बुलाया? अरे हनुमान, तोका सब सैनिक आइ गए, तोका पूछत रहे, तो उन्हन कहेन कि क्या है सिनेमा में पिक्चर देखाई। हमार बार बहुत खजुआत बा, बार कटवाओ हमका। हम तोहड़कू बाल काटी का? अरे हनुमान, तू नाय काट देत, केहू तू इनके लिए एक तौबा, हमके केहू पता ना इन केहू के। ये जंगल में केहू ना मिले। तोरे अंदर उड़े के शक्ति बाटे, तू इन जा, तू इन ले आई बउआ हेर के। जौन हो ठीक है। जा, जा। आज चलते अपने रावण के बताउब, इन्हन कितना औकात, हमरे रावण जंगले में आइ गएन। आवा सारे तोका शिकायत मरवाई ना ही गड़वाई देबै। सारे अपने जंगले में रावण जाए, मार के सारे भगावत रहा। और रावण जंगले में घूमत हा, रावण सोचत हा, चो मार के बैठा बाटे, ओकरे कोरोना भरन ठिकाई के बा, आवत ही राम के लियाई के। ओ प्रभु, ई रावण जंगल है, ये राव ठीक नाई ने, ये जल्दी चला लिलगास यार, कुल छोड़े न मार काटा ही चिल लगी, चला जल्दी जल्दी। अरे जामवंत, खड़ा रहा, तू डेरात हा। हमरे माथा काटे तू अबे खड़ा कराया, चल बे। अब हनुमान कहाँ भाई, हनुमान कहाँ है ये? अरे रावण, आ गया? हाँ सेनापति, कहाँ रहा हो? अरे चुप्पे रहा, दौड़त दौड़त आवत अपने जंगल में राम हरे आइ बैठे। सैनिक लोग बतावत हैं कि तोरे बवासीर भवा, काहे इतना मरचा खात है? अरे मरचा खात ही, मार बियाह ना होता है कब से, कहत ही तोका बियाह करा दे मार। ससुर बियाहे खातिर मरत हा। मरचा चाप चाप बवासीर होइ गया बा, के करे बियाह तोरे साथे? ससुर नाती अपने 10-15 बियाह कइके सब भगाई दे है, और हमार बियाह ही ना होता ना, सेनापति यार एक सब होई देता है। करे तुहां शादी करे भी तो हमरे साथे बाटे। हाँ। अरे राम, हम तो फंस गए। पहले सब बात छोड़ा, राम हरे आए बेटे जंगले में, मोटको हनुमनो आए बिया। अब चला वो पकड़ा पहले उन्हन के, अपने जंगल में घूमत हन। राम और लक्ष्मण, ये हमार पुराना दुश्मन हन, हम इनका छोड़ब ना। उमा हनुमनवा दुश्मन है, हमका एक कदम मारे रहा ना। हमार लक्ष्मणवा दुश्मन आयो, वो हमका एक तीर मारे रहा। आज पूरा कसर, पूरी दुश्मनी यही निकाल लेबै। वो हमरे मित्र कालनेमी के तीर से मारे रहे ना, हमार मित्र सात समुंदर पार जाए गिरे रहा। अब हम इनका छोड़ब ना। चलो, ये लगे, चल, चल, चल। अबे हनुमान आए नाई, इतना देर से जुआँ खजुआत बाटे, उनका भेजे रहे थे, पता नहीं कहाँ रह गए। अन्ना से भेज दिया। आके पहुँच गए। प्रभु। हाँ? नाव आ गया, नाव कटे। अरे आ गया, तुरंते मार बार काटे, बहुत तेज खजुआत बा। हे, यही खड़ा रहबा, कैसन काट दे, बढ़िया। मार कैंची के देबो तब तो काटब। इतनी बड़ी कैंची? कैसन काटी? वन साइड, एकदम मस्त। नमस्कार। क्यों रे? आ, तेरी वन साइड। अरे लक्ष्मण भैया काटा। क्यों रे? ये लक्ष्मण, टू साइड ये जवन हो ऐसे कटाए होई तब बहुत बार कटाई है। हनुमान कहाँ गए? हनुमान? हाँ। जा, काऊ लखा था? जा नाऊ छोड़े आवा, जहाँ से लिया जाया। ठीक है, चलो, चलो। दे बा हमार। चलो, हम लोग जाबे। अब का? फुकी का डगर भुलाई जाता है। क्यों रे? प्रभु, हाँ? सबके तू उधार ही कर, केहू पैसा वैसा देता नहीं क्या? तू कमा दे देबा का? हाँ, वाह बाटी, वाह, देखात नहीं ने। अरे सेनापति, एधन कौन है? एधन तो हमका राम लक्ष्मण नाहीं लागत हन। एधन के मूड़े में तो बार हइये नाहीं ना। अब भाई मारा दुई टंटा, लगे चलबा तब देखाए हियां से कि बहिनी दूरिये देख लेबे। और उससे चाहे थे और पहले जंगल में चला, का करते हैं जंगल में? चलो देखा, चारों ओर से, चारों ओर से घेरा। चारों ओर से घेरा, चारों ओर से घेरा, घेराबंदी करा सेनापति, जल्दी घेराबंदी करा। आज जाना देख बाटे। प्रभु चलाओ, चलाओ, तुम्हारा गोड़ गिरा जा, पागल। ए! अरे! ये लड़का सब। तू से के है? हम तोहार का बिगाड़े यही? अरे सेनापति। हाँ महाराज। ये तो हमका राम लक्ष्मण नाहीं लागत है भैया। अरे, ये तो मुंडहा टकला होइ गए। राम का तो बड़ा बड़ा जटा रहा। अरे, इन्हन धोखा जिन खा, तीर धनुष लेहन देखात नाहीं ना। अरे महाराज, हम तोका चीन्हत नाहीं है क्या? अरे, हम लंकेश रावण ही, रावण। अरे, असली रूप में आवा। अरे लंकेश, कहाँ हमका से तू पकड़त है? राम लक्ष्मण के हैं? सेनापति। हाँ। यहाँ आओ तू, चल आओ भाग के। अरे सेनापति। हाँ। एधन तो ओ राम लक्ष्मण ना होय, एधन के तो मूड़े में बार हइये नाहीं ना। धोखा जिन खा, इन्हने ही हैं। देखत नाहीं है कैसे सजा हो जाए, बस बरवा कटाए ले होई के जानता हूँ। अरे ये जंगलों में के बार काटिए सेनापति, पागल भा का? हमसे टटुआए जे नहीं गड़िया में डाल दे तलवार, समझे? पहले चीन्ह अच्छा समझा, हम चीन्हत आई, अभी युद्ध में देखे रहे इनका सही के। हे सेनापति, हमारा हाथे कोई बेगुनाह ना मारा जाए। ससुर की नाती चीर सादा आदमी बेचारन के मार मार खाए ले गया बाटे, और इन्हन कहा था बेगुनाह माने के ना मारबे। अब है ये तलवार ये लेने काट ही डाला तो का, ये तो पहले सही चीन्ह ला, तब छोड़े। हे सेनापति, रावण तू है कि हम? रावण भले हो तू, हम सेनापति, सेनापति, समझा? तो फिर हम ना काम करते हैं, पैसा लेते हैं, जवन कही वही करा। ए राम लक्ष्मण ना होय। अहे राम लक्ष्मण, ज्यादा जिन बोला कहता ही, तो जाए को घर भाग जा, इन्हें ना छोड़ा तो ना छोड़ा बाज। चलो फिर पूछी, सही सही बतावा जा, हमका तो राम लक्ष्मण ना लागत है, लेकिन हमरे सेनापति हमका बताएन कि राम लक्ष्मण यह जंगले में आई हैं, आखिर देखा का? हम अबे तक केहू ना देखे। तब सेनापति, तू झूठ है क्या? राम लक्ष्मण आए हैं ना? आवाज बदले बा, आवाज। समझा? एक देखा जामुन तो इतना चिंता है। ए सेनापति, हमका बहकावत है। हमका लागत है राम लक्ष्मण कतौ दूर भाग गए। हमार नाम सुनते ही मान भाग गए। अरे, हमरे नाम से ते अच्छे अच्छे कांपत हैं। वो सब तो केवल राम लक्ष्मण रहने। अरे, राम लक्ष्मण का हम अच्छा खासा पहचानी था। ये वो सब ना होय, उनके मूड़े में बार रहा। अरे, हमरे पीछे काहे पड़ा हा लंकेश? अरे, हम अजय, ये हमार छोट भाई विजय और ये एकर मौसिया है। हमका दया आवत है, निकी दया ना करत सारे इनको। ए, सही सही बता दे, तोरा राम है लक्ष्मण है ना? अरे, हम सही बतावत है, हम अजय आई। अरे, अजय विजय, हाँ? ती धनुष वनुष दा, हम सब ही रावण। अरे, एक चुप रहा। हाँ, रावण, इनका लाई ले। नहीं, माला उतारा। अरे, हाँ, ये हमरे, ये हमरे मौसी मरद के दे रहे ना। हाँ, हाँ। महाराज को बाबा। अरे, उतारा, ये सब अजय विजय। अपने जंगल में आए रहे, काहे घूमे? हमें कहाँ के? रावण के जंगल में जाए आए, बिना कपड़ा के जाए। उतारा कर। हाँ, महाराज, उतारा। सोने का है। हाँ, पकड़ा इनका। तू सब अजय विजय है ना? हाँ। राम लक्ष्मण ना हो ना? हाँ। पीछे लखा जिन, ये लगे भागा, भागा, भागा नहीं तो करवा ले। ए, लक्ष्मण भागा। भागा। अरे ओकरे मौसवा कुछ समनवा लेबै ना बे, ओकर सोने के मुकुटवा रहन। अरे जा जी बतावा, तू तो हमसे कहा कि यह जंगलवा में राम लक्ष्मण आई हन, तो कहाँ आई हन? अरे ओन्हा नहीं रहेन, अपने चला गुरुजी से पहले पूछा ही के का धनुष धनुष है। अरे चुप रहा। सेनापति हम रावण हई। अगर ऊंची आवाज में बात करबे ना, तोहर गर्दन उड़ा देब। तलवार छोड़ पहले। हे सेनापति, तो हे सेनापति, हम हई रावण। हे सैनिक, इनका पकड़ा। ए सैनिक, पकड़ा। तोका से एक बिस्कुट खिया रे, याद नहीं इनका ले चला कारागार में, ले चला बताई। अरे रावण, ऐसिन कर, तार सेनापति है। हमारे साथ गद्दारी करते हैं, ले चला। सेनापति हमरे साथे बहुत धोखा किहन। झूठे ही कहा था, हाँ, कि जंगल में राम लक्ष्मण आई हन। अब वो तो आगे